दखिनाही, अरे ये दखिनाही, अरे कुछ पता पायु है कि नाही? रामो राम कसम खा के कहत हैं बड़े जने, कुछो नाही मालूम है हमका। अरे कलुआ, कलुआ तोहरे पूरे गांव वालेन के ठगत है। अरे हो देखा, उनकरे लोग के साथ साथ हमरो 20 रुपया के चूना लगाइ दिहस। अरे लाख लाख ऊपर वाले का शुक्र है। अरे बड़े जने, तू तो ऐसे बोला, हम सोचेन कि कोनो लड़की वड़की तो नाही भगाए ले गया है। अरे तुम्हें मालूम है कि कलुआ सबसे कैसे ठगत है पैसा? अरे उ लेहे बाटे एक सिक्का और दोनों ओरिया एक ही चीज बाटे और उछालत है ऊपर, कहत है कि हेड आए कि टेल। अब ओमन टेल आवे के कोनो चांसे नाही बाटे। अरे दखिनाही, जैसे हम कहत हैं, मान लियो कि पूरे गांव भर के चूना लगावे, ओसे हमका कोनो दिक्कत नाही है। सरवा गांव वाले के साथ साथ हमरहूँ चूना लगा दिहस 20 रुपया का। देखा बड़े जने, अब उ तोहरे चेला होई, अब गलती जब कइ दिहे बाटे तो कोनो मेर कुछ लइ दइ के अपन मामला रफा दफा कइ लियो, और का कइ सकी था हम? हमार कहा सुना तो मनते नाही है, ई बात तो तू अच्छे तरीके से जानत हो। चला दखिनाही, जब तू कह दहू तो बात हमार तोहार पक्की, जहाँ सबके रुपया लागत है, वहीं तोहार जुबान। ठीक है बड़े जने, तू जोने घर में रहा तो तोहार घर ऐसे लगत है स्वर्ग, और तू स्वर्गवासी। अरे, ई कवन आशीर्वाद होई हो? अरे हमहू यही बाटे, का फुसुर फुसुर करत हो दखिनाही से? अरे कुछ ना, कुछ ना कलुआ के अम्मा, अरे इनके तो बस पिछला जमाना वाला कुछ बात पुरानी बतावे लगा रहन। अरे कवन बात होई? अरे हमहू के बतावा। अरे जा दियो कलुआ के अम्मा, अरे तोहरे लाए बात नाही है। तब तो हम और जान के रहब, तोहें ई बात बतावे के पड़ी। हाँ तो लियो सुनो, लेकिन गुस्साओ न भाई। हाँ, बतावा। अरे इनका हम यही बतावत रहे कि पहले पुरान जमाना में ई गांव में एक सुखी रहत रहा। अच्छा, फिर? अरे कुछ दिन बाद वहीं एक और सुखी आई गई। अच्छा, फिर? अरे फिर का, जब से वो आई गए तब से उ गांव में अब केहू सुखी नाही है। हम जान गएन, हम जान गएन, तू हमही के कहत हो। देखा, यही मारे तोही हम पहले ही बताए रहन कि तू मत सुना, नाही तो बुरा मानी जाबू। यही के मारे तो हम कुछ बतौतो नाही रहन, लेकिन ई दखिनहा से बताए तो बेचारो एकदम खुश रहिन, कहिन कि हाँ, सही है बड़े जने। तू हौ एक नंबर के झूठा। और तू हौ एक नंबर के झूठिन। नाही, नाही, बतावा, तोहसे हम का झूठ बोलेन है, जवन तू हमका झूठिन बनावत हो? अरे, तू त हमसे असकतर झूठ बोलत हो भाई, एमन कौनो दुई राय बाटे। अबे हमसे उ दिना कहू कि हम मुर्गा मुर्गी नाही खात हैं। अबे हम कलिए देखेन है कि तू खींचत रहो। अरे, ते उ घरे के मुर्गी रही, का तोहे पता नाही है कि घरे के मुर्गी दाल बराबर होत है? या देखा, इनके नौ मन मूस खाए के बिलार भइन भक्तिन, वही वाला हाल है तोहार। अरे चला हो बनवारी भैया। अरे बड़ा जल्दी चल देत है सुखवा तई त, अब त गांव बड़ा जल्दी सूना होइ जाई। देखो बनवारी भैया, पहली बात तो मजाक हमसे किहो ना, का करे हम मजाक के मूड में तनिको नाही है। अरे हम जाइत है बजारे। अरे तो जात बाटे बजारे, ई झोलवा में का लेहे है बे? अरे एम्मा है लहसुन, अरे हम एक साल पहिले लिहे रहन, खूब दबाए के खाएन, और ई समय लहसुनवा तनिक महंगान बाटे, सोचत रहन कि बेच दी, कुछ पैसा वैसा निकल जाई, तब वही पैसा से दूसर सब्जी कोनो लेहे आउबे। एका देखो ससुरवा का, तब तोरे साथे के जाई बे? सरऊ नहीं तो लहसुन बेचे जात हन, दुनिया के जंजाल लेके जात हन। अरे बनवारी भैया, तू नाही जनतो, जंजाल ठीक है, लेकिन कंगाल नाही ठीक है। अगर तुहिन कोनो काम धंधा करे लागो ना, तो तोहरो इज्जत बढ़ जाई घर मा। अरे सरऊ, घरे में जब इज्जत होई तब तो बढ़ी ना। अच्छा चल, अब नसीहत ना दे। तोका एक कहावत पता है कि नाही? घरे के मुरई साग बरोबर, वही वाला हाल होत है घरे के आदमी का। अरे बनवारी भैया, भौजी तोहरे पछवा खड़ी बाटेन, तोहे डर नाही लागत है? बनवारी डरात है सिर्फ ऊपर वाले का, और उनकरे अलावा केहू के बाप से नाही डरत है बनवारी। ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, बड़के बप्पा सिर्फ डरते हैं बड़की अम्मा के मार से। तू आ गया हरामखोरऊ, अगर तोहार शकल तनिक देखे लाए रहत न, तू त बदरो में लात मारता। आज तोहे एक मौके के बात हम बताइत है, तोहरे बड़की अम्मा से शादी करे हमका एक बहुत बड़ा फायदा मिला है। अरे ऊ कवन चीज बड़के बप्पा? अरे यह कि हमरे गुनाह के सजा हमके जीते जी मिलत है। अच्छा। बनवारी भैया के तो औकात नाही है, बनवारी भैया चूहा है चूहा। कबे सारे सुखवा, अगर हम चूहा होइत तो भाग नाही जाइत? पता ना सुबेरे सुबेरे हम केकर मुँह देख के उठी रहन। तबई तोहसे हम कहत है कि कमरा में जौन शीशा लगा है ओका हटाए दियो, नाहीं तो तोहें एक बार नाय, यह शिकायत हजार बार करे के पड़ी। तू हमसे एह मारी जरत हो, काहे कि हम तोहसे खूबसूरत अही और खूबसूरत के साथ साथ समझदार भी अही। अरे ऐसन मजाक ना करा करो। अरे अपने मुँह तारीफ करे अच्छा नाही लागत है। अच्छा देखा, अब सब लोग चुप होइ जात जा, काहे से तोहार लोग के बात सुनत सुनत हमार कान पाका होइ जात है। तोहार लोग के झगड़ा ऐसे शांत न होई, हम जान गएन। अरे यहर ताकत जा सब लोग। इधर देखा, ई हवे सिक्का, एक ओरी देखात बाटे टेल और एक ओरी बाटे हेड। ई सिक्का बताई तोहरे दुन्हौ लोग में केकर गलती बा। अरे ऊ कैसे कलुआ? अरे ई तो सिक्का है, ई सिक्का कैसे बताई दी केकर गलती है केकर नाही? अरे देखा बड़की अम्मा, अरे बात कुछ ऐसन है। अरे ई है सिक्का, एका हम ऊपर उछालब, बड़के बप्पा अगर बोलिहैं हेड, अगर टेल I गवा तो बड़के बप्पा तुहें 100 रुपया देइहैं। अगर बड़के बप्पा बोलिहैं हेड, अगर हेड I गवा तो तू बड़के बप्पा के 100 रुपया देबू। बोला, ई मंजूर है तो बतावा। हाँ हाँ, मंजूर है हमका। अरे ये बड़की जिज्जी, अरे ओकरे चक्कर में ना पड़ो तुम। तू चुप रहो दखिनाही। चला तो ठीक है, सिक्का हम उछालित है। एक, दुइ, तीन। आय गवा, आय गवा। अरे ऊपरा कहाँ देखत हो? सिक्कवा या निचवा आय गए। आय गवा टेल, तोहरी गलती है बड़की अम्मा। ई बात साबित होई गए, कंफर्म होई गए। अब दियो बड़के बप्पा के 100 रुपया। अरे हम त पहिलवे कहत रहे कल्लू, आखिर तोरे समनवा कहे रहन कि नाय, ए जानबूझ के झगड़ा करत हिन। अब लाओ दियो 100 रुपया, चली हम चौराहे पर। हला ला, ये 100 रुपया हम रखे रहन ठंडी में फेयर लवली खरीदे के खातिर। ला। बड़े जने अगर कहो तो बता दी हम बड़की जिज्जी का। अरे का बतैबू यार, अरे हला 100 रुपया तुहिन रख लियो, बस खुश हू? अरे आवा कल्लू, चला चली, तनिक नाश्ता पानी कर लिहा जाए। अरे नायक नहीं, खलनायक हूँ मैं।